धोखा देले बिया फूल गेनवा रे, हो लगतावे लेली परनवा रे, धोखा देले बिया फूल गेनवा रे। हो दिलवा लगवनी समझ न पौनी, देले बिया दिल पे निसनवा रे, लगतावे लेली परनवा रे, धोखा देले बिया फूल गेनवा रे, धोखा देले बिया फूल गेनवा रे, धोखा देले बिया फूल गेनवा रे। आह, आह, बड़ा दुख दर्द तकलीफ होत है प्यार में, यही लिए हम प्यार मोहब्बत करते नाई ही। प्यार मोहब्बत तू नाई किहो कि कौनो पूछिन नाई तुहैं? अब बनवारी भैया, तू जवन कहि दियो उहै ठीक है, काहे से बड़ा बड़कवा हो, और तो और तोहरे मुँहे लागै के। रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ में जान आ रही है। रोक दो मेरे जनाजे को, अब मुझ में जान आ रही है। आगे से थोड़ा राइट ले लो, क्योंकि दारू की दुकान आ रही है। वाह वाह, वाह वाह, बहुत खूब, मार के गर्दा मचाए दिहिस कलुआ। बनवारी भैया, तुहूँ एकाध ठू शेर मार दियो। हम खुदै शेर हई, हम काउ शेर मारी? बतिया है, करकुतिया नाई। कुछु कहे है का? कहेन है, चलो चली घरे, काउ हियाँ खड़ा हो? हाँ, हियाँ खड़े खड़े गोड़ पिराए लागी। चलो चली, चाह पानी पिया जाए। कैसे आज सूरज भगवान पूरब से पच्छू हुई आए? तै आज तक खाली पिए का जाने है, आज तै पहली बार पियावे के बात किहे है। अरे भैया क बात, हम अपने हियाँ थोड़ी न चाय पियावे ले चलबे। चलो चली तोहरे हियाँ, हम कहित है। काव कहे हमरे खियाँ? बाप तोर कमाई के धई गए हैं का? अरे अच्छा, चलो यहाँ से। काहे, तोरे मूड़े पे खड़ा है का? अरे नाही, बात तू समझतेउ नाई। आवत है फुलगेनवा, और कलुआ यहीं है, यहाँ से हमरे लोग चली, हमरन के यहाँ कौन काम यार। अच्छा चल, जिंदगी में कबो ढंग के तो बात किहे। ई कहाँ चलत ही बे? बनवारी भैया, एक बात बताओ यार, तुहैं अपने घर चलै मा सांस काहे फूलत है? मने ऐसाई तो बढ़िया है, ठंडी महीना बढ़िया चमाचम घाम निकरत है, बाहरे से अच्छा घरे रहो और पैरा बिछाई के घाम में परे रहो। देख, बहुत भरोसा कइके तोका बताइत है, जब हम घरा रहित है ना, तो मोटकी के आँखी में गड़ित है। ई का है यार? बताइत है, सुनी। कल्हिया रेडउआ पे समाचार आवत रहा कि विधवा पेंशन 1500 से बढ़ाए के 3000 रुपया तिमाही होइ गवा है। तब से उ हम्मे तिरछे घुइर घुइर ताकत ही। ई तो बड़ी गड़बड़ घोटाला है। भौजी इहे सोचत होइहैं कि हर तिमाही तू उनके 3000 रुपया नुकसान करावत हऊ। अब सुखे वनका का समझाई हम? हम तो समझाए समझाए थक गयन है। हम तो सीधे कहित है, हम्मे संपत्ति के कौनो जरूरत नाई है, बस खाली भगवान हम्मे ऐसे खुश रखें, सुखी रखें। सुखवा, हमार तो सोच यह मेर है ना कि हर एक दिन ऐसा जियो कि जैसे वो आखिरी हुए। हाँ, सहिए कहत हो बनवारी भैया। अब आँख मून लियो, सब कुछ खतम, धन दौलत रुपया पैसा यहीं धरा रहि जाई। लेकिन ई बतिया मोटकी समझे तब ना। जीव के हाल तोसे बताइत है हम, हम्मे तो डर लाग रहत है ना। सोचित है कि कहूँ मोटकी 3000 रुपया पेंशन खरती हम्मे चूहा मार दवाई न मिलाए के खनवा में खवाई दिए। सही कहो बनवारी भैया, सावधानी हटी तो दुर्घटना घटी। सावधान रहो, सतर्क रहो। मानव हमार राय, खाना खाए से पहिले कुकुरे बिलारी का थोरे का दई दिया करो। जब देखो कि हाँ, सब कुछ ठीक ठाक है, सही सलामत है, तब्बे खाना खाओ। कल्हियाँ इहे आइडिया हमहू अपनायन रहा, थोरे के कुकुरा का दिहन टेस्ट करे के मारा। अब ऊ ससुरा एतना हरामखोर, एतना बदतमीज, एतना कुत्ता, एतना कमीना कि अँखिया वँखिया उलट के ऐसे उल्टे पसर गवा। हम्मे लाग कि कुछ गड़बड़ है, बस उठाए के खाना वाला थरिया फेंक दिहन बहरे। मनई तो मनई, इंसान तो इंसान, हो कुकुरौ सारे हमरे साथे गेम खेले लागे हैं। अच्छा बनवारी भइया। जैसे हम खनवा फेंकेन है, तैसे कुकुरा उठा और कुल खनवा चाँप वाँप के गवा एक किनारे बैठा। हम कहेन, ए सारे, एतना हुसियार तो जैकी श्रॉफ के तेरी मेहरबानियाँ पिक्चरवा महि के कुकुरा नाई होई हो। अच्छा, उ नखड़ा बनाई के अँखिया वँखिया उलट के ससुरा पसर गवा रहा कि जौने तू जानो खनवा मा जहर वहर है का? हाँ यार, थोड़ेक देर के लिए तो हम्मे इहै लाग ओका देख के, लेकिन जैसे खनवा फेंकेन भइया, तैसे उठ के ससुरा कुलिहे चाप गवा। चलो छोड़ो बनवारी भइया, जौन होई गवा तवन होई गवा। यका नाई जानत हौ, दाने दाने पे लिखा खाने वाले का नाम। उहै ओतना खाना रहा दोसवा, भुक्खै हम कवन मेर दिन बितायन है, कहियो तोहरे भीजी तब पता चली। हरामखोरौ, एक दिन दिना भर भुक्खे रहि के देखो ये, केतना मजा आवत है। बनवारी भइया, लेकिन लोगन के हमदर्दी तोहरे प्रति बहुत है यार। हाँ, कहौ ना, बहुत ज्यादा। कल्हिया अबहीं देखेन है, कल्हिया गोंडा से लौटा रहेन हम अउ तोरे भौजी। अगवा एक ठू साँड़ आइ गवा, ओका बचावे के चक्कर में लइके साइकिल उलट गयन। यार बनवारी भइया, तू घुमाए फिराए के बहुत कहत हौ। सँड़वा का बचावे के चक्कर में नाई, अपना बचै के चक्कर में उलट गयौ। अउ बचै बचावे के चक्कर में नाई, भौजी का बैठाए रहेउ, थाम्ह नाई पायौ। यह चक्कर से लइके उलट गयौ। देखो, जेकर समझ, जेकर बुद्धि विचार जहाँ तक पहुँची, उहै समझी, उहै दिमाग लगाई। चलो, तोहरे बात ठीक है, ठीक। अब भइया जब गिर परेन तो पूछो ना, मोटकी वहर परी रहे, हम यहर परा रही। कल्हिया हम देखेन है लोगन के हमदर्दी, माँ कसम, आँख से आँसू निकरि आवा। का भवा रहा बनवारी भइया? थोरेक वहर चल तब बताई यार, नाई तो कुल कहूँ दबकी हुइहैं, ललकी, दखिनहिया, मोटकी सुनिहैं कुल, बड़े मजा लीहैं। अब सुखवा तोसे काउ बताई, एतना जोर के चोट लाग रहा हमरे, अइसन जगही बतावे लायक नाई है। तैं लेकिन बाद मा मजा लेबे ना। अरे नाही बनवारी भइया, ई सुखे के जबान हुए हो। अगर सोवत मा हाँ कहि दिहन ना, तो जान लियो पत्थर के लकीर। कहित तो है, बीसन मिला दौरे, अउ बीसौ मिला खाली मोटकी का उठाइन, वही का हाल चाल। अरे बहन जी, कुछु भय तो नाई? बहन जी, चोट तो नाई लाग है? बहन जी, कौनो दिक्कत तो नाई भय? अउ हम्मे एक्को मिला छुइन तक नाई। जब हमसे बर्दाश्त नाई भय, तो हम कहन कि अरे खाली बहन जी का ही उठैबो कि जीजौ जी का उठैबो? मारपीट के नौबत आइ गए रहा, लेकिन का करी, जियरा के जरे कहे के परा। वैसे कमियवा तोहरो है बनवारी भइया, मने तू साइकिल से गए रहो मर्दवा, मोटरसाइकिल घरे खड़ी है। तैं नाई समझते यार, साइकिल चलावे के चाही। साइकिल चलाए से व्यायाम होइ जात है, एक्सरसाइज होइ जात है, ब्लड सर्कुलेशन एकदम बराबर रहत है। तू मर्दवा कनखाइ के धन बटोरत हौ, अउ आए हो ज्ञान बाँटै। अरे ससुरऊ, बेटवा के नाव पावर हाउस बाप रहे अन्हियारे मा। आपन तंदुरुस्ती देखित है, आराम नाई। मने वही दिनवा खाना खात रहो, पहिले रोटिया अपना खाओ, फिर तूर के मुर्गिया का खवावत रहो। हम कहन बनवारी भइया ई काव? तब कहत हो चिकन के साथ रोटी खाइत है। हद है मर्दवा, हद है यार, एतना कंजूसी। अरे चिकन लाइ के एक दिन बनाइ के खाइ लियो। मने तैं का सोचत है, हमरे पैसा नाई है? अरे जब चवन्नी कहूँ खर्चै नाई करतेउ, तो भला तोहरे पैसा नाई रही? ऐसे एक जने कहिन कि भइया हो, हमरे 20 साल से 20 किलो भेली धरा है, वरान नाई। तो एक जने कहिन, भइया तनी भर देतेउ, टेस्ट करित तो। तो उ कहे, मने देबे करित तो धरा रहत, वराय न जात? वही मेर तोहार है। तै सारे बीचे महकी भाड़ कूद परत है, बात पूरी सुनते नाई है, अलहिक बलही मारे रहत है। अच्छा रिसिहा ना परो, सुनाओ। मने केतना अंधेर है दुनिया में, जानत है? अदतिया तोहरो खराब है। मने केका लइके भागा जाइत है हरामखोरवा? काहे दिए जारत है तैं? मने खुद का हाल देखने की फुर्सत नहीं है हमें, और वो दूसरों से बात करने का इल्जाम लगा रहे हैं। बनवारी भैया, अब बात कहि देबे तो रिसियाइ जाबो। काहे रिसियाइ जाब? नाही, सही कहित है, अब्बे सही बात कहि देबे ना तो बुरा मान जाबो। देख सुखवा, अगर बात सहिए रही तो बुरा काहे मानब? तो सुनो बनवारी भैया, मेहररुए बनबासौ काट लीहैं, अगर पति राम जैसा होए तो। का रे सारे, मने हम तोका रावण जैसा लागित है, राक्षस जैसा लागित है? हम तो पहिलवे कहन रहा बुरा मान जाबो, तुही कहो कि कहो। तू सरऊ यही लायक हो, तू अगर यही लायक ना होतेउ तो ऐसे रहि जातेउ। वीडियो अच्छा लाग होए तो लाइक और शेयर करब बिल्कुल ना भूलो। और अगर चैनल पर नया हो, गोंडा कार्टून चैनल पहली बार देखत हो तो चैनल सब्सक्राइब जरूर कइ लियो।